हमार भौजी खूब अलगे रहे तो गोड़ हाथ मोड़ते ना रहे, आज अलगे होइ गए तो खेते खेते देखात है। अब नाहीं समझ में आवत है इनके। हमार भौजी एक में बहुत झगड़ा करत रहे हमसे, नाहीं चाहती ना अलगे होई, बहुत काम करत है। खेते में देखा देखात नहीं, उसे देखात नाहीं रहे तब। जानू हो, मेरा ऐसे हमार भौजी बाय बानी। भौजी ऐसे करते हैं। हाँ, देखा ना, खेते खेते देखात है। एक नंद रही, इहू बिदा देख के जरत रही ने। वो खेते खेते घूमत है, ना क्या रहे अलगे तो एक रहे तो माय काम कर रहे हैं, जल्दी जल्दी करी। अब देखत है अलगे है तो कैसे गोड़ बढ़ाए हैं, जल्दी जल्दी खेते खेते जात है। पहले बाहर निकलते रहे, हम देखते रहे लंका डाइन भाई, हाँ, खेते खेते लड़के लग तीन टहरत हैं। समझ में नाहीं आवत इनके कि लड़के लग घरे रह जाए ना तो लुक लुकात हैं। जानू हो? हाँ। ये बहुत लुक लुकात हैं, घरे रहे तो ऐसा नाहीं काम करत रहे। अब लुक लुकात हैं दिन भर चारों ओर लड़के लग। देखा, हम तो यहाँ बैठे, अपने वहाँ बैठी हैं। हाँ, कहीं देखो ना, घास काटत हैं। पता नहीं का करी हैं। अब ऐसे हन करी, लुक लुक आवे करी। आई जाई लुक लुक, आज बहुत हरामी है नन। अरे, हमार भौजी सोचा जी का मतलब शंका है कतौ। शंका जानतू ना। है, ऐसे कर दे बंद करवा है। कहीं ना सब है। नहीं, मैंने कहीं नंदी बड़ी रंडी भाई, वो शंका ही भाई। नहीं, नंदिया नहीं, भौजाइये बहुत हरामी भाई। नहीं, मैंने हमारे भौजी कहा जी ना तो झगड़ा कर ले, मैं सुनत सुनत हुई कतौ। सुना चाहिए तो का करी, झगड़ा करी का? नहीं रे, पता कहाँ पे गए, दो दिन का। कहाँ रे हम? और हो वहीं का आवत गाऊ है सभी? कहाँ रहत गाऊ? घरे रहे, कहाँ रही? अच्छे तो वहीं का आए हैं। मैं जाए चना खोटे आई थी। चना खोटे आई। अब कब्बे से तू सभी, कब्बे से सुनत है, तू सभी बुराई बतलात हो, केकर बुराई बतियात जात हो? हाँ, दूसरे, दूसरे का फलाना। अरे, तब बुराई ना कर, मतलब बुराई करत रहो। काहे ना कर, जब झगड़ा करे, काहे ना करबे? हाँ? काहे ना करब, जब झगड़ा करत हमसे, काहे ना करब? हम तो सोची हमरे करत हऊ, हमहिन के तो कहत जात रहू कि हाँ, लुक लुकात आटे, जब से एक टाइम रही, तब से कबहू नहीं। नहीं कहत रहे। तोहे नहीं कहत है, दूसरे के कहत रहे। हाँ। बात पलटत खूब आवत है तोहसे सबन से नी। हाँ? नहीं, तोहका नहीं कहत रहे। कहू ना तू सभी हमें। नहीं। नहीं, तू सभी हमइन के कहत हऊ कि अब जब तक अलगे रहे, मिले में रहे, तब तक के नहीं तो आपन नाय करे, तो जैसे मन हुआ तैसे किहे। और अब अलगाई गई है, तब ना करब तो के करे, के देखे हमरे लड़कन के? तू सभी आई है। अलगे भाऊ तब तू। बड़ी खूब बुराई बतलात गऊ तोहार ना। मत भौजी, तोहार हम बुराई नाय करते हैं, दूसरा बुराई करते हैं, तोहार नाय। नाय, तू सही कितना बात बदला, लेकिन हमें तो लगता हमारा ही बुराई तू सभी करत बड़ बड़वा तोहे कहते हैं बुराई करत तोहार हम। काहे के? आखिर तब केकर बुराई करत जात हऊ? रहा दूसरे के बात बताई, केकर बात बताई तुमका हम। तू अपने ऊपर शंका झूठा ही करत हऊ, काहे करत हऊ? अरे तू सभी ऐसे ही बोलत ही हऊ तो का करे मनई? कब्बे से तो सुनत हई तो हम सोचा। ओका ना कहे। और केहू आए बा का हर? नाही है, दूसरे कहे जे घरा बाटे, केहू होए घरे। तो ये घरवा रहत जात हू तो यही देखा तू का? हाँ, ये देखी तो का करी? तो झगड़ा करिए करब ने। अब ऐसन जिन सिखत जा तू सभे, तू सभे तबे दूसरे के घरे जात जाबू। ऐसे जब यही करत जाबू तो उहू करे के मन कहे तब। नाही, जब करी तो करब, काहे ना करब? अरे नाही, ऐसन जिन करत जा। के रहा जौन झगड़िया करत रहा इतना? ओ, अरे राजू के मायरे न, अरे ऐसे झगड़ बासी खाना देत रहे। हम देखे, हम कहे बासी खाना के खात है? देखे तो हमारे जीव हमारा अच्छा हो गया, कहते मैंने बासी खाना काहे देत हो ना, हमसे झगड़ा कर लिए। हाँ। नहीं, बासी खाना खियावत है, ऊपर से झगड़ा करत रहे। हाँ, हम बोले तो हमसे झगड़ा कर लिए। कहते तू के हऊ, काहे वाली, जा यहाँ से निकल। हमके काहे ना कहबे? इन्हें का करत है, दिनवा भर तो बैठिन तो रहत है, तो का बनाई खिया ना सकत ताजा ताजा खाना? बहुत झगड़ा करत है। वो तो गाँव घर है, लेकिन हम गाँव में रहती, देखत ताकत रहित है। तब दूसरे गाँव के हलिये लेके आवत हूँ, बतावत जात हूँ। तबे झगड़ा करी था ना, यही मारी। हम तो सोची हमारा ही बुराई करत जात हऊ तू सब। नहीं, तोहार में हम तोहार बुराई नहीं कर, दूसरे करत रहे। तो नहीं जनता ही देखो तो बासी खाना देता है। ओकर मनसेधुआ का करत है? बहन बम्बई। यहाँ रहबा ना करन, देखत है कौन? तो ओकर महतरिया से बताई, फोन करके बताई दे अपने बेटौना से कि हमका खाना देत है, तो हम मेहरारू बासी बासी। शासन धरत है बुढ़िया के, काहे बताओ जिन, खानो ना देबे, उहो ना देबे। हाँ। यही तो बात है बा, आजकल के जितनी आवत हैं, कुल ऐसे ही सीख के आवत हैं। हाँ, तबे बासी के बासी खाना देही। तभी बिगड़ित ना, हमने जाइत है, देखित गउँवा में, मर जाइत ना जल्दी, मन कर जल्दी जाइत है, देख ताक चली जाइत है। चला। देखे बासी खाना जाते तू हो तो बताओ, का बर्दाश्त ना कर तू खाना ऐसा देखे हो तो। अरे हम होई तो झोंटवा उपार के दुई लात कसी देइत कि बासी खाना न खाई न खियाई की होते हैं। ऐसन पतोहियन बासी खाना। के देखे रहा, के ओकर अगुवैया किए रहन? पता ना के देखे रहा। का देख के किए रहन बासी खाना खियावत सकल सूरत पे। ढेर नगद हैं का? कैसे इधर तू सबे आ जाओ है? चना के साग खोटे? हाँ, खोटे। अरे, तू तो खोटही ना देत हऊ। का करी? अब बिट्टी अब ना फुलाए लगा, अब ना, अब एक कुमारी अगर अब खोटाते रह जाए, कब फरे ओरे? फरे, अरे, फरे बाद में खोटात हवे, फरे ने, कनेरे फरे। ऊ ना, जैसे जब खोटाना जाए, तब फुलात हन, सबके चना फुलाए गवा बाटे ना। अब ये हमरा ही रह गवा, देखा था, ऐस बुड़ुच्ची बुड़ुच्ची कई ना है, करे के नाही। तोरे अच्छा लागत चना नहीं, सब खोटक मन करता है। सब हम खोटबै करत हिन। चनवा बहुत बढ़िया कनखा बा। बहुत खोटन तबै ऐसे भवई बाटे ई। तो लेकिन ता बढ़िया चना हो, फुला जाए तो बढ़िया चना हो जाए। हाँ। अबू तब कटवावे चनवा हमार। हाँ, कहू तो कटवावे करब। कटवाई ले जाओ। तब तक काटे के रहे तो गुसरे रहू, बोलबे न करू, मैं ढकार निकलबे न करू, कहाँ से आऊ? अपन एक कल्ले काट के काट के रख लेबू, कहबू हरावे दे देख पर। अरे नाही बहिनी, ऐसन काहे कहत हऊ? आओ अपन खोटई देते नहीं हो तो काटे भी इतना दिन खोटत गऊ है, अब मना करत है, लेकिन काटत की नहीं आवत। अरे एक दिन और खोटे देना तो अच्छी खोट ले माने खा पी ले, फुला जाए तो कहाँ आ पाए के। हाँ, तब फिर कटवावे आवत जाबू तब खोटे बोलबू तब का काटे कने। अरे अब जब काटे को तो बोलबे ना करबू, हम ढकारे ना तब का पूछ के तोरी में। नाहीं, पूछ के नाहीं, त हम बोलवाउब ना, हम कहब ना तोहई सबके काटे बिना। चला देखा, बोलाउब, देखू, देखब हम। हाँ, देखू, अगर ना बोलाए तब कहा जा। अरे देखा, रख दिन काट के भीतर, भूजे भीतर, ना देबू। चल। अरे क्या करा है? ई नहीं, सागो खात जात हूँ, ओइसे चना खात हूँ। हाँ, तब अरे, हम सोची के जान ना खात हो, जाबू त हमार त बच जाए, कटवाए ले जाबू ओइसे त। बिना खा, लेबे ना कर, लेबे करब, चना काटब। हाँ। हाँ, दोनों करब। चला ठीक है बा, तब फिर ले ले, तब फिर चला खोट ओट ले जा तो हऊ सबे, त हमहू चीज घास छीलत रहे। अच्छा। जा छील ले। हाँ, वही छीले, तू सबे इतना बतलात जात रहू, त हम कहा भगवान के आई बा, तो वहाँ कहतिया रहे सरसैया में। त सुने त वही हमका जाई देखी के आई बा, ओह कहतिया बहुत बोलत आटे। अच्छा। हाँ, हम कहा सोचत होई केहू आई ना आई ना, त वही हम चली आए, कहती देखे। त देखे त तोहाइन सभी रहू दुनौ जनी। हम कहे चला यार, अच्छी खोट जाई चना, मन करता चना खाए के। अरे बिगड़ी, हम कहे चल तू खा पी के आई। बिगड़ी, बिगड़ी। चला ठीक करत गऊ, आ चली आवत गऊ। हाँ। गाँव घरे में बैठा रहा, जीव बियात है, खेते से बारे निकल जाए, ठीक रहत है। हाँ, तबे चली आए, हम कहे जाए देखी। चला ठीक करू हो। हाँ। चला तब हम चले छोल ओल ले, नहीं तो वहाँ संझा हो जाए। हाँ, जा छोल लिया। हाँ, नहीं तो माँ बुढ़िया बोलबो करही। नहीं कब की गई हाँ, बाटे। बुढ़िया डायन वायन का तो बिगड़ जाता था दिन भर। अरे जनतू ना है, कुछ वहाँ रच्चक लेट हो जाए तो कहीं की कब की गई बा, अभी तक आवबो ना करे। कैसे बूढ़ा पाए हो तुम झरझराही तू? तोहरा बड़की माई त हईन, अब हम का करी? चला हम समझाओ एक दिन मिलत के। अपने बड़की माई के समझाए दू, ऐसन त तोहार माई नाई है। तब का, मरे बूढ़ा ऐसे हईन, का जानी कैसन मिल गई झरझौंसी सास हमें। सही कहत हऊ। अच्छा, हम नाई आए रहे त ऐसे पहले वैसे झरझरात रहिन सबके। नहीं। बिटिया पहले ना झरझरात रहे, तोहे देखत हईन त ये से झरझरात हईन। काम ना करत होबो ढंग से तू। अरे हम इतना करत रही, देखा तो तब दिनवा भर करत रही तो हम सब हेता। अच्छा पूछा इनसे, करत नहीं हो? करत, लेकिन उनका मन के काम ना करत तू। हाँ, देखा। कैसन काम, कैसन उनका बिटिया करत रहिन, हमरे आए पे तो चली जात गइन हो सभी। का करे, तोहे लगे बैठे लइके आए हो तो करबो ना। ई नाही, मतलब जैसे कि उनका बिटिया कैसे करत रहिन, जौन उनके मन के होत रहा, त हम बताई दें, तब एकरे बाद हम जानी कि कैसन होत है। चला, पूछब, कैसे बड़की माई का करावत हऊ, करत उरत ना है ने। हाँ, कौन के मन के नाही होता, जौन उन बोलत ही ऐसन। हाँ, पूछा तो है। हाँ, पूछू त, तब बताऊ त देब, नहीं त।